बाटे आज, आज बहुत तगड़ा भूखो लाग बाटे। भाभी, ओ भाभी, नाश्ता ले आवो। हे भाभी हे, नाश्ता में यहाँ पकौड़ी चाय बना रहा, तो ले आवती खाई लीत, जाई खेते। अम्मा कहि देना कि बहिनी हो खेतवा में यहाँ आयो, पालक वालक निरावे बाटे, घास बहुत है, तो दे जो भाभी, जाई खाई पी के तब पालक वालक निराई। का बताई दीदी तुमसे हम, खतम होइगा बाटे नाश्तवा। पकौड़ी इतना मस्त बना रहा, सब जने चार चार के बजाय दुई दुई प्लेट खाई लीन। अब बताओ का करी हम? का कहा थी भाभी, का कहा थी? खतम होइगा नाश्तवा? ऐसे कैसे नाश्ता खतम होइगा? अबे हम खाबो नाई किहन, और तू कैसे कह दी कि नाश्ता खतम होइगा? बताओ ले हाल, हमरो हिस्सा सब जनी खाई गई का? अब देखो दीदी, चार चार ठो लड़के हमरे सबके बाटे, लड़के सुबेरे भुखान है, खाइन स्कूल लेके गए, तो खतम होई गवा, अब नाश्ता वास्ता नाई है। संझा जूने आलू गोभी के सब्जी बना रहा, आय, और पराठा बना रहा। संझा जुनिया चुक गा पूरा पराठा, और इही जुनिया चुक गा पूरा पराठा पकौड़ी, आय, संझा का सादी रोटी हमें दीहिन, दाल भात सादी रोटी, बताओ ले हाल। जाओ खाना ले आओ, खाई ली तब, ना नाश्ता मिला ना और कुछ मिला। हम जाइत बाटे तनी अपने लड़कवा के कपड़ा धोए दीदी, जा तनी छोटका से मांग लेती, खाई लेती खनवा, का करी हमें लेट हुआ था। ठीक बाटे, जाइत है छोटका से मांगब, नहीं तो अपने निकाल लेबै। हमहू का भगवान दिहा बाटे, अपने परस के हम खाई लेबै। तू से मांगी थे खाना, तब तू कहबो जाओ छोटका से ले लियो, छोटका से मांगो तो कहबो जाओ बड़का से ले लियो। आय, ऐसे बढ़िया जाइत है हम अपने हाथे गोड़े निकाल के खाई लेबै। तुमसे सबसे मांगे वाला कमो ही ना रही। आय, जब मांगो तब यहलंग से वहलंग, यहलंग से वहलंग टरका टराइन रहियो। अबे सुबेरे देखेन बाटे, जहाँ बर्तन धोवा जात है, सबके थरिया, पलेटे, कटोरी में दुई दुई चार चार पकौड़ी धरा रहा। अरे जब नाई खाए रहा, तब का करे इतना इतना ले लिया था? केहू खाए तब थरिया भर भर खाए, केहू एक्का ठू ना पावे। अब का करी दीदी, जब लड़के है, मांगा करत है, "मम्मी और दे दियो, चाची और दे दियो, बड़की अम्मा और दे दियो," तो बताओ हम का करी? देही के परत बाटे ना। मारी गरियाई नाई सका जात है लड़कन कहिया, मार गरियाई दिया जाए तो लड़कन का और बहाना मिल जाई कि स्कूल ना जाए के पड़े। आय, बताओ ई, जब हमें खाए के रही त कुछ ना कुछ वराने रही। आय, बस बैठ बैठ जइहे खाए खाए। आई ही बैठ जइहे डेहरी घाट खटिया पहिया, ई ले आओ भौजी, ऊ ले आओ, बैठ बैठ खइहे। इन्हें हम पकौड़ी बनाई देबे कि चकिया घटिया बैठ के चलें खाए। सारा पकौड़िया तो हम ही खाई गए बाटे। ए नहीं ता। बस कहिए, "भाभी, ई ले आओ, खाई ली, भाभी, ऊ ले आओ, खाई ली।" अपन शरीरिया नाय देखत ही कि कौन नियर है, मोटान चली जाइत है। बस खाली खाऊ, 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 खाऊ मचा रहत है मटकाऊ के। हे अम्मा, हे, एह दिन पकौड़ी चाय बना रहा, हमार हिस्सा खतम होइगा। हमें नाश्ता में यहाँ पकौड़ी चाय नाय मिला बाटे। संझा जूने पराठा बना, वो खतम होइगा, तो हम सादी रोटी खाएन ना, हाँ? अरे बिटिया, नाय खाई एक दिन तो का भवा? जानत बाटी कुछ ना कुछ दिक्कत परेशानी रहत बाटे। हैं? काहे तू परेशान होत बाटी इतना? ए, अब लड़के बच्चे खाई ली नहीं है बहिनी, एक दिन नाय पाई तो ना कचुआओ। काहे ना बोली? बताओ, ई लड़कन का हिसाब से नहीं कौनो चीज परसा जात बाटे। सबके मजना वाले स्थान पर देखिन बाटे, सब जगह चार चार पकौड़ी, पांच पांच पकौड़ी रहा सबके थरिया में है। हिसाब से ना परसे चाही। देखो बिटिया, लड़की है तो चार ठो खइहैं, चार ठो बहइहैं। आय, लड़के बच्चे जेकरे घर में रहत है बहिनी, तेका खाना ढेर लागत है, आधा खाई ले, आधा बहाई जात है। हाँ, बस इहे कहबो। हे बिटिया, नाश्ता नाई पाई तो का बात बाटे, जाओ खाना खाई लियो बहिनी। कही था बहिनी, जल्दी से जाग जावा कर, जल्दी से जाग जावा कर, लेकिन दोपहर भर सोवत बाटी, 10:30 बजे सोए के उठत हियो, तो तुम्हें दोपहर भर नाश्ता धरे रही? अरे नाश्ता का टाइम 7:30 बजे, 7 बजे नाश्ता हो जाए चाहिए। आय, ओकरे बाद में यहाँ जौन मने इंसान काम पर जात है तो नाश्ता पानी कई के तो जात बाटे, तो खटी की अगुवारी ना। का अम्मा, नैहरे में हम तो का दुई दुई भौजाई हमार सेवा पानी नाई कर सकत बाटी? आय, हमें टाइम टाइम से नाश्ता बनाई दे, टाइम टाइम से खाना पीना, जब हम जागब तब बैठ अब खाए पिए कहिया। अपने दोनों पतोहन का कह दियो कि सब चीज के व्यवस्था कर दिया करे हमरे लिए। हे बिटिया हे, नात बात के सेवा कब हुआ है? जब नात बात आवे, बहिन बिटिया दमाद आवे, दुई रोज खरती, चार रोज खरती, तब सेवा पानी हुआ है। आए है 2 महीना से यहीं टिकी बाटी, आय, तो हमार पतोहिया कितना सेवा पानी करे? अरे हमार पतोहिया तो लड़का बाटी, कौन सा वही दूसरे घर का ही तो का हमार बिटिया से ज्यादा बाटी हुई, उन्हें कितना हम पेरे रहा करी। अहे बिटिया, तू कौनो नीबर दूबर तो ही नाई, बढ़िया हट्टी कट्टी मोटी ताजी ही। जाओ, जा तू बनाई लियो, जौन मन हुए तौन बनाए बनाए खाई लियो। पतोहिया हमार मन हुए तौन बनाए बनाए खाई दिए थी, सबका खवाई दिए थी। 2 महीना खातिर आई अम्मा, चाहे 4 महीना खातिर आई, आय, हमार सेवा ना हुए का? हमरे घर द्वार नाई बाटे? लेकिन नैहर के मोह माया कुछ और हुआ था। जब तक ही तू महतारी, तब तक ही हमार नैहर बाटे। तू न रहबो तो भाई भौजाई के का हुआ बाटे, आय? केहू के नाई हुआ बाटे। हाँ, नाई तो जौन उल्टा सीधा बोलत हियो। 2 महीना खातिर आई गइन तो हमरे अम्मो का मूड़ पिराई लाग। आय, बचपन से जवानी ले 20-22 साल रहेन तब तुहे ना अखरत रहा। ससुरारी से अगर 2 महीना खातिर आई गइन तो तुहे बहुत अखरत है। अच्छा, एक बात बताओ बिटिया, तू तो नई नवेली मेहमान हियो नाई, नैहर में तो इहो तो तहार घरा हुआ। आय, भौजाई लोग अगर नाई दिया थी खाना परवस के, तो परवस के खाई लियो, जौन मन कहे तौन तू बनाई खाई लियो। भौजाई लोग बोले तब बोलो हमें, तब उनसे सबसे हम निपटी, तब तू रिसियाने जाती हो। अरे क्यों ना आजकल बनाई के दी मनपसंद के खाना, जौन तुम्हें बनावे खाए के होए तौन बनाई खाई लिया करो, और चिल्लावा ना करो। तब ठीक बाटे, जाए थे महू पकौड़ी बनाए खाई लेब। जाए थे एक पौवा बेसन और या फूल गोभी बढ़िया मस्त बनाए के खाबे, समझू कि नाही? हाँ, हाँ, बिटिया, जाओ बनाई खाई लियो, हम रोकी थोड़ी ना है कि तू ना बनाओ। जौन मन हुए तौन तू बनाई खाई लियो बच्चा हमार, लेकिन झगड़ा लड़ाई करे से कौनो फायदा नाई है। है नाई तो, जैसे आई बाटे मार ऐंठी जात ही। हमार पतोह लोग चाहे नीक ही चाहे बेकार ही, हमार पतोहिए ही हमार सेवा करत बाटी, खाना पानी दियत बाटी। इनके घत नाई कि हाँ, यस करे, वस करे, 13 9 22 तिगड़िम लगावे, तिगड़िम लगावे वाला काम नाई है। इहे ठंडी मइहाँ ई ना हमार अम्मा खाना बनाए पावे, ना अउ कौनो काम कर पावे। चार ठो भैंस बाटी, आय, लेकिन एको काम नाई होत बाटे। ये मटकनो गई ही, 2 महीना से नैहरे बैठी बाटी, अबही इनका लौटक जून नाई भा बाटे। आय, कैसे हम का करी, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। फोन लगाई मोटकी लगे, देखी का करत ही है। अब जब ना आई है तो भैंस गोरू खोल कर हाँक दिया, हाँ, हाँ, रह लिए जीव लगाए के मोटकनो, जतना नैहरे में रह पाए वतना। इनका नाई बिलगात है कि हाँ, अपन बनत है कि बिलात बाटे, इन्हें कुछ नाई बिलगात बाटे मोटको हथियो का। हेलो। हाँ दमाद, का हाल चाल है बेटवा? हाल चाल तो ठीक बाटे, मोटका कहाँ गई ही? अरे भैया का बताई, बिटिया गई ही अपने काकी खिया, आ ओकर सखी सहेलर आई ही, मिलत जुलत बाटी भैया। का बात है पौनहा? कहो अम्मा, एक बात बताओ, गोहूँ सींचे लायक होइगा बाटे, अम्मा कुछ कही ना पावत ही। सद्दा सुबेरे आई थे तो मांची थे, कपड़ा धोइत बाटे, चूल्हा चौका करित बाटे, खाना बनाओ। आय, अब गई ही 2 महीना से हुए बैठी बाटी, उनके जीव नाई कहत बाटे, नहीं तो फिर जिंदगी भर बैठाए रही, बाद में हमें कही वही ना कि भैया तू नाई बतायो। हाँ, बताए दीत है। अरे दामाद जी, काहे परेशान बाटे हो? ज्यादा काम हो तो कहा, हमहू चली आई सथवा। अरे महतारी, तू कैसन बात करत बाटी? हमें कहत ही कि हम सहेली खिया हन, आय, और तू कहत ही कि घरे घूमत टहरत ही। का बतावे, का ना बतावे, कुछ समझे में ना आवत है। दामाद जी, आप टेंशन ना लियो, हम अपने बिटिया का समझाए लेब अच्छे से नहीं। है नहीं तो। अच्छा, दियो मोबाइल उन्हें, पहले हम बतवाई, बाद में सहियारे संभाल्यो। है नहीं तो। अब बेटा मोबाइलिया ना लेके गई ना, घर ही धई गई ही मोबाइलिया। कहाँ जाई, अपने सहेली खिया गई बाटे घूमे टहरे। अतना अतना दिन बाद बिटिया आवत ही, तो भैया अतना जल्दी ना ही पठाए पाए, रिसियाए ना बच्चा हमार। तब मोबाइलिया घर ही छोड़ गई ही, मोबाइलिया लेके सथवा में जाए के चाहिए उन्हें। हे बेटवा हे, मोबाइलिया हमरे लगा रहा पुतऊ हमार, कहत रही बिट्टी हमार कि अम्मा होके फोन आई तो उठाई लिया करेओ, और मोबाइलिया का करे खाए, के के मोबाइल लिए गई निकसा जात है। अच्छा ठीक बाटे, रखी थे, अइहाँ तो कहियो फोन करे रहे और हमरे लगे फोन कइ लेहे, ई नाई कि बस यह लंग वह लंग हुड़दंग मचावे। ओहो दामाद, हमही से नहीं बतवाई लियो, कौनो जरूरी है कि हमरे बिटिया से बतवाओ? हमसे नहीं बतवाई सकत बाटे का? तुमसे का हम बतवाई ली? काहे दामाद, तहार मन नाई कहत है हमसे बतवाए कहिए का? हम बतवाए लायक नाई हैं? हम अपने मेहरारू लगे फोन लगाए रहन कि मेहरारू के माई के लगे फोन लगाए रहन? कैसन बात करत बाटियो? अरे कैसन बात करत हो दामाद, अबही हम उनसे ज्यादा अच्छे बात कर सकित बाटे। अबही हमसे तू कहाँ बतवाने है, एक चक्कर बतवाए के तो देखो। बताओ सासू, का कहत बाटियो? अरे हमार जीव कहत बाटे कि आओ तुमसे मिल ली हम, हमार बहुत मिले के मन कहत बाटे। घरे ना आयो, कहूँ बाजारी वाजारी में आयो तो बाजारी वाजारी में कहूँ मिल भेटाई लिया जाई। चलो ठीक बाटे, और का? अच्छा कुछ खाए के मन कहत बाटे, लिहा आयो, बहुत जीव कहत बाटे कि तोहरे हाथे के कुछ खाई हम। तुहे तो पता बाटे तहार बुढ़ऊ कौन मेर बाटे, तोहरे बुढ़ऊ से नी ना हमार जीव एकदम से उबियाए गा है, उबियाए। बस तू ही हमरे मन का हो बस, और हम नहीं जानी थे। अरे बूढ़ा, अंट बंट ना बोलो, अंट संट नहीं, कहूँ तहार बिटिया सुनत होई ना, तो मार मार के हम जौन एक हड्डी के बाटे, एक हड्डी के बजाय आधा हड्डी होई जाब। अच्छा ठीक है, ठीक है, बिटिया ऐसे कैसे मारे लागी? बिटिया जान पाई तबे तो मारी। हाँ? अच्छा ठीक बाटे, एक शब्द और बोल दियो, I love you बोल दियो हमें। कैसे I love you बोल दी, कैसे बोली, कैसन बात करत बाटियो? हाँ, तोहरे बिटिया का I love you बोलब कि तुहें I love you बोलब हम? अरे कैसन बात करत बाटियो, हमें बहुत डर लागत है। मोटकी मारे लागी ना, ऐसे ना कहो। जानत बाटे कि हमार भतार करिया करिया है कोयला घत, तू कितना गोर गोर बाटे, नेता घत रहत हो हरदम में, तू हमें बहुत पसंद हो, I love you बोल दियो। ठीक है सासू, जब नाई मानत बाटी तो I love you. हाँ, अब हमार जीव हरियर भावा, अब तू हमरे मन के काम किहो बाटे। अरे तोहार बुढ़ऊ जौन बाटे करियऊ दहिजरी पुताऊ, अनिहारे में यहाँ जौन मेर रहत है ये ना कि देखाते ना है देखाते। का करी हम, हमार दिलवा तोहरे पर फिदा होई गा है। चलो ठीक बाटे, तो संझा जूने हम कहूँ आई थे बाजारी में यहाँ मिले खरती। आए, ठीक है? अच्छा कुछ लेके आयो, अच्छा सा मिले आइबो तब। ठीक है, ठीक है, रखी थे। ऐसे कैसे रखे हो? पहले चुम्मा तो दियो। ठीक है, ठीक है, बहुत मीठा चुम्मा रहा, का खाए रहे हो आज? आज चीनी घोर के पिए रहे। का करी हम, एक ठो हमार सास हाथी बांध दी ना हमरे गटई, अब महतारी गटई हमरे परि गई, का करी हम, हमरे त कुछ समझे में ना आवत है भैया बाबू लोग। कहानी आगे बड़ा रोचकदार है, आप लोग फुल वीडियो वॉच करो। चलो देखित है आगे का से का होत बाटे। महतारी बिटियो मिलकर हमें जिए दियत ही कि मारे डारत बाटी। इनका तो जब देखो तब भरते रहत बाटे, इनके नादा नाय कसत बाटे, हरदम खाऊं खाऊं लाग रहत है, हरदम खाऊं खाऊं लाग रहत है, जैसे लागत है कि इनका पेट नाई हाड़ी होइगा हाड़ी। का हो दीदी, हमेशा तू खावा करत बाटियो? आय, अब पाँच पाँच ठो रोटी ले ले बैठत ही, तीन तीन बेर सब्जी। जैसे लागत बाटे कि नंदोई मनी ऑर्डर भेजत बाटे, बैठ बैठ के हियाँ खात बाटियो। अपने ससुरे नाय जा पावत ही, हुआँ बनाए बनाए के खाए। हमरे सबका मर्दे हियाँ कमात कमात एकदम ही ठंडी में हियाँ निकला जात है। आ ये सब जनी एकदम से निक सिर्फ खाऊं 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 मचाए रहत ही बस। का कहत ही भौजी, का कहत ही? आय, खाना ना खाई? सुबेरे पकौड़ी बना वका खाए के सफा चट कई गयू। फिर दाल भात और रोटी बना रहा उहो, पराठा बना रहा उहो। आय, गैन बाटे काकी खिया से मांग के लायन है, समझियो कि नहीं? तो सब बनावत ही तो खाई लेत ही अपने आप सब कुछ। देखत ही अम्मा, देखत ही? का रे दुल्हनिया, आय, हमरे बिटिया का तोरे कुल बनाए के देता नाही खाए खाती, ऊपर से नहीं कहूँ से ले आवत ही तबो खाए में तोरे सब जनी आफत डाल दिए थी। हे सासू अम्मा हे, तहार बिटिया 12 बजे तक सोवत ही, त धूप बत्ती अगरबत्ती लेके इनके बिस्तरवा पे केहू जाई देखाई ना कि उठा बहिनी, चलो नाश्ता कर लियो, पानी कर लियो, समझियो? हमार बिटिया अपने हाथे से बनावे खाए, चाहे मांग के लेके आवे, तब्बो तोहार सबके हरदम खोपड़ी पिरान करत बाटे। ई काहे? हमार खोपड़ी काहे ना पिराई? लिमिट में खावा जात है कौनो चीज, समझियो कि नहीं? काहे? तोहार सबके भतार कमाए खवावत है? नहीं, भतार कमाए नहीं खवावत है तो कहूँ से नहीं थप्पी छाप के लावत ही, ना इनके भतार दियत बाटे हुआँ से नहीं, यहाँ बैठे बैठे चापत ही। ज्यादा ना एक्शन ना मारो, समझियो कि नहीं? अबही ई धन हमार हुए, अब हमरे बिटियन का अगर तोहरे सब जनी बोलबो ना, तो हमसे बुरा केहू होई ना, बताए दीत बाटे। ठीक है बूढ़ा, इनही तोहार सब कुछ बाटी, आय, हमें सब तो तोहार कुछ करते नहीं है, तो मरे गिरे गाढ़े हारे खाएंगे, इनही तुम्हें एक लोटा पानी दे हैं, हमरे सब कुछ ना देबे, इतना जाने रहियो। हे बिटिया हे, चाहे जवन चीज तोहर मन कहे तौने बनाए बनाए खाई लिया करो, इनसे कुल से डरायो ना, समझियो कि नाही? हमार बिटिया खाना खात ही तब ये सब जनी टोक दिया थी। हे बिटिया हे, हम जाइत बाटे बाजार, आओ खाए पी लियो, घरे रहियो। हे अम्मा हे, हमहू चली बजरिया का? आय बहिनी, तू का करे जाबो बजारी? हमें थोड़े काम है, जाइत बाटे हम। तुम्हें कहूँ नहीं जाए वाए खाए, समझियो कि नाही? हे बिटिया हे, अगर तुहू चली जाबो ना, त ये दोनों मिली घरा लुटाए देहे, लुटाए। जौन चटकलिया बाटी, और चंपवा ही, बसंतिया ही ना, कुल का उठा उठा दे देहे, घर में आग लगाए देहे, आग। जायू ना, नहीं सारा सामान इधर से उधर कर देहे बहिनी। अच्छा अम्मा, ठीक बाटे। हे अम्मा, हमार मोबाइलिया लिहा, उनका फोन आवा रहा। नाई बहिनी, तहार फोनवा लिहा रही थे, लेकिन केहू फोन ना आवत बाटे, दमादो का ना आवा। हाँ, 5, 6, 7 दिन तो होइगा दमाद के फोन ना आवा। ए अम्मा, हे मोबाइलिया हमार दे दे, बतवा ली तो। बहिनी, संझा भरे में बतवा ली, हम जाए थे बाजार, हमें लेट होत बाटे बजरिया जाए खाती। आए बच्ची। वैसे तो रोज हमार सैया फोन करत रहे, इन्हन बीचे सैया हमार फोन काहे नाई करत है? हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे, लागत है कुछ दाल में काला है का? आ का करें, गोहूँ वोहूँ सींचे में बाझा हुई है, सरसों लाही देखे ताके में यहाँ। का करी, बहुत नीक बतवातो तो नाई बाटे, कौन जरूरी है बतवाए का यहाँ? आने नैहरे मजे से रही थे, खाई थे, ऐसे आराम से घूमी, कौन टेंशन है हम्मे? उनके लगा फोन करो तो बस इहे कहिए, जानी थे, ई करी थे, ऊ करत होबो, हई करत होबो, हऊ करत होबो, कुछ ना कुछ उन्हें लागे रहत है। ए, नाई तो। 2 घंटे बाद। दमाद हमें रास्ता में खड़ा कइ दीन बाटे, अबे अइबे नाई किहिन। हमें कहिन ना उही जौन पेड़वा बाटे एक ठो मोटका, वहीं आयो। अब पता नहीं कहाँ रहि गए। अबे केहू देख लिए तो का कहिहैं। फोनवा लगाई, पता नहीं उठावत है कि नाई उठावत बाटे, पता नहीं कहाँ रहि जात है। आइ गएन, बताओ का कहत रही हो? का कहत रहेन? तुमसे हम बतवावा चाहत रहेन, और का कहा चाहत रहेन? और जौन मिठाई कहेन ना, तौन लायो है? हाँ, हाँ, लाइन बाटे, लेकिन डिग्गिया में रहि गवा। हम कहेन कि गाड़ी वैसी ले जाब ठीक नाई है, अबे घों घों गाड़ी करी, और सभे जानत बाटे कि फलाने के दमादिन के गाड़ी हुआ है, यही से गड़िया बड़ा दूर खड़ा कर आयन, यही से तो आन तनी लेट होइगा हमें। इहे सुख तो हम हेरित बाटे, इहे मेर तो तुमसे हम सोचित है बोली बतवाई। हमार मलकिन कहाँ गई? उन्हों बुलाइ दियो, बतवाई ली। अरे चना के साग खोटे गई ही खेतवा में यहाँ। हम कहेन बहिनी तू जा वैसे चनवा खोटो सगवा। अब हम आइत बाटे, अपन जाई गोहूँ वहाँ देखि आई, तो ये गोहूँ देखे के बहाना आए ना। हमरे सबके खेत ना अग्गी गोहूँ बोई गा है, तो यत्ता तत्ता गोहूँ बाटे। जैसे हम हन वैसे हमार बिटिया ही, हाँ? हमरे और बिटिया में का फर्क बाटे? कौनो फर्क नाई बाटे। हम तो तुमसे प्यार कर बैठन, प्यार दिल दे बैठन दमाद, जब से तुम्हें हम देखेन तब से। अब फरक काहे नाई बाटे? तू कम से कम 60-70 साल के हुआ बाऊ, और अबही 40 साल के ही, तो फरक काहे नाई है? अच्छा ठीक बाटे, हम जाइत बाटे अब। काहे जात बाटे? आयो है, तनी मिलो बतुआओ, बोल चाल हुए, तब ओकरे बाद जायो। ऐसे कैसे चला जाबो? हैं? ऐसे कैसे चला जाबो? और जौन सामानवा लाए हो, जाओ हमें खातिर ले आओ, तो जितने घड़ी खाबे उतने घड़ी तुम्हें खूब याद करबे, याद। जानत बाटे तोहरे याद मइहाँ हम पागल हो चुकी बाटेन, तोहरे प्यार मइहाँ। अच्छा का बात करे के बाटे, का बोले बतुआए के है, बताओ, ई का बोलबो बतुआबो, बोलो हाली हाल, नहीं केहू देख ली तो बवंडर खड़ा हुई जाई। फोनवा तो चुम्मा दियत रहे हो, यही चुम्मा दे देबो तो का होई जाई? ऐसी हम चुम्मा उम्मा ना देवई पाइब, हमरे बड़ा लाज लागत है। कैसन बात करत बाटियो, ऐसी हम कैसे चुम्मा दे पाइबे? का बताई, हम बहुत परेशान रहित बाटे तोहरे बगैर, बहुतई ज्यादा परेशान रहित है। ई केक देख के और जौन जौन सामान लाए है कुल देख देख के हम चाहे खुश रही, नहीं हम खुश उस नहीं रहित बाटे। कैसन बात करत बाटियो, केक देख के खुश बाटियो कि हमें देख के? हमार का मतलब है कि केकौ नीक है, तू नीक हो, तू ही ना नीक लगते तो हम कहाँ से नहीं तुमसे प्यार कर बैठे थे। एक ठो हमार भतार है नदिया गाड़ा दहिजरे पूत, दिन रात हमें रोवते रहत बाटे दिन रात। एक तू ही पहिला और आखिरी हमार प्यार हो, समझ लियो, तू ही हमें खुश कर सकत बाटे और केहू नहीं। अच्छा ठीक है, मोटकी का हमरे साथे भेजो, हमें खेते काम करे के बाटे, गन्ना छोले का पर्ची आवत है साइत, तू काहे ना भेजत बाटी उन्हें? उन्हें भेजो तबे तो हम कुछ जान पाइबे। तब चलो गन्ना ना हम ही छोलाई ली, काहे हमें ना लेके चलबो? चलो हमहू छोलाई ली, हमार बिटिया तो कमे कर पावत ही ना, हम कमो ज्यादा करबाए। यही लागे चलबो तब? अरे ले चलबो तो चलब काहे ना, शुभ काम में देरी कैसन बाटे, हैं? चलबे करबे, कैसन बात करत हो, चलब तो हइये है। अच्छा हमें लेके चलबो ही लागे तो तोहर माई बापू ना बोली हैं? माई बाबू काहे ना बोली हैं, बोलबे करी हैं माई बाबूजी। हम तो कहित बाटे ना, सास और दामाद दोनों जने फरार हो जावा जाए, कहूँ भाग चला जाए, हैं? तब 2-4 महीना, 10 महीना बाद लौट के आवा जाए, ओकरे बाद समस्या का समाधान जरूर हो जाए। अरे ऐसे कैसे भाग जावा जाए? अभी हमरे पास पैसा कौड़ी नाई बाटे, जौन पैसा कौड़ी रहा सब पैसा कौड़ी खेते के भर्ती में लगाए दिया, खाद ले आन, बिया ले आन, सिंचाई, तेल में सब में खर्चा होइगा। तू कुछ पैसा और कुछ गहना के व्यवस्था कर लियो और हमहू ई पैसा कौड़ी व्यवस्था कर ली, तब दोनों जने सथवे भागा जाए। अरे सथवे ना भागा जाई तो का अकेले अकेले भागा जाई? जहाँ जावा जाई तहाँ सथवे जावा जाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। हे दमाद हे, इहे लुगरी पहिरत पहिरत ना हमार जिंदगी बीता जात है। बुढ़वा के 10 रुपया ना अटत है कि हाँ, ले आवे बाल कलर कैली, काले कलर के, हैं? खाली इहे उज्जर बार में हमार जीवन बीत जाई। आ जरा जाए हमरे जवनिया से हरदम दमादे दमाद निकसत बाटे। आदत परा है ना, तुहे हम कौने नाम से पुकारी? का बताई, तू हमार हथवा कब से पकड़े हो, छोड़त नाई हो। अबे केहू देखत होए तो ड्रोन व्रोन उड़ाई के वीडियो कैमरा बनाई लिए, तो हमार तोहार तो बड़ा बेइज्जती होई जाई बूढ़ा। अच्छा ठीक बाटे, हमरे सबके जमाना में यहाँ हे हो, इहे कहा जात रहा अपने अपने पति का, तो अब हम तुहे हे कहब चाहे हो कहब। अच्छा हमें 2-4 हजार रुपया दे दियो हे हो, और जाइत बाटे हम पार्लर में यहाँ कलर वलर कराई लेबे तब फिर आइबे, आए? कैसन बात करत बाटी? अच्छा ठीक बाटे, हम तुम्हें 2-4 हजार रुपया दे दिया बाय। अच्छा अब हम जाइत बाटे, फिर मिला जाई, आए? ठीक है, हम व्यवस्था कर लेबे, तैसे फोन करबे। और जाओ घरे रहो, नहीं तो जो आई गई ना, केहू जान गा, मोटकी हमार जान गए, तो तुहू का कूची, हमहू का कूची। ठीक बाटे, ठीक है। चलो ऐसे तो चलो वही रास्ता जहाँ मोटरसाइकिल खड़ी आए बाटे, और वहीं से नहीं ले लो सामान जौन लायन है। ठीक है दामाद जी, ठीक बाटे। दामाद हमार हमसे कितना प्यार करत बाटे, तब्बे तो हमें खरती रसमलाई लेके आए रहा और पोहा लेके आए हैं, हमार फेवरेट डिश। अतना प्यार करत है तब्बे तो हमार बिटिया इतना मोटान ही। इतना प्यार करे वाला पति अगर मिल जाए तो जीवन ही संवर जाए। कितना प्यार करे वाला पति बाटे, कितना प्यार करे वाला दामाद है। का हो सासू अम्मा, ई अकेले अकेले का खाए डारत हिउ? ई तो रसमलाई हुए, पोहा हुए, ई अकेले जाती बाजारी में यहाँ, तो चोरी चुप्पा लावत बाटी, अकेले दाब बहाई दियत हिउ, हैं? ए बूढ़ा हे, हमार सब कहीं से का होई गवा? कैसन बात करत बाटी, हमार खाए जीव कहीं से, तो हमके नी मिठाई हमें नीक लागत है, बजरिया गेन नहा, तो लेके आए, अब हमें का पता कौन मिठाई हुए। एक बात बताओ दुलहिन, बूढ़ पुरनिया हन, अब बूढ़ पुरनिया का जीव चटर पटर करे लागत है, बच्चा के समान होई जात बाटे, काहे नहीं हमें खाई दियत हियो? उ तो मानित बाटे तहार जीव चटर पटर करे लागत है, लेकिन एक बात बताओ बूढ़ा, रोजे बाजार तू का करे जात बाटियो? कौनो सामानो नहीं लावत हियो, ई तीसरे दिन बाजार पहुंची रहत हियो तू। लियो दुलहिन, तब तोहरे सब जनी खाई लियो, और का करी? नहीं, हम नहीं खाबे, का लेके आई हो बजरिया से नहीं और? ई तमाकू माकू खात बाटी, तहार जुठारा पुठारा केहू ना खाए वाई, समझियो कि नाही? हम सब रह गएन बाटे जूठा कूठा खाए कहिया तहार, ई तहार जूठा कूठा केहू ना खाए वाई। ए नाही त जूठा कूठा खवइहैं ये बुढ़ंचा, जूठा कूठा। एक बात बता छोटकी, बूढ़ा उठत ही बिस्तरवा पे यहाँ चाय चाही? आय, पहले चाय ढकोल लेहैं एक गिलासा, ओकरे बाद जइहैं त कुल्ला मंजन करिहैं। आय, हमें तो भैया बड़ा घिना लागत है, हम बिना ब्रश करे कुछ नहीं खाई पाइत है। आ बूढ़ा, सब्जिया का बनी? इहे पोहा, इहे मिठाई खाए के सब जने अघा जइहैं। आय, साग सब्जी कुछ नहीं बाटे घर में, ना कथू मिर्चा है, ना साग है, ना सब्जी है, कवन चीज बनी? अरे दुलहिन, कोहड़ा फरा बाटे छपरा पइहाँ, मारे कुल्ले, लेउकी धरा बाटे, हैं? पालक खोंट लाओ खेते में से, सरसों के साग खोंट लाओ, बथुआ खोंट लाओ, चमसुर खोंट लाओ, हैं? सोवा है, आलू रखा है, उहे कुल बनाए डारो, और हरी दाल रखा है, और कौन चीज साग सब्जी चाही तुम्हें सबका? अपना रोज उहे बाजारी में जात ही, नीक नोहर खाए पावत ही, हमें सबका उहे घास फूस, उहे घास फूस ही बुढ़ंची खवाए खवाए मारे डारत ही हो हमें सबका ई बुढ़िया टुढ़िया। अतनै नाय बड़की जिज्जी, बूढ़ा जात ही बजरिया मंचूरियन, पानी पूरी, बर्गर, टिकिया, चाउमीन, मोमोज सब ठूस ठूस के आवत ही है। बूढ़ा के तनको लाजो नाय लागत है, बुढ़ाई दइया उड़त बाटी है। ए दुलहिन हे, लेउकी, कोहड़ा, पालक, हरियर सब्जी खाए से ना शरीर में खून बनत है, खून। ई जौन पातर पातर बाटू डंगरानी तोहरे सब जनी, हरियर सब्जी खाबो ना, लाल लाल जैसे गाजर होई जाबो, गाजर, मोटाए जाबो, चेहरा पर चमक आ जाई, चमक, समझियो? हाँ बूढ़ा, जैसे तार बिटिया खाए खाए दबिला भई ही, हाथी घत बैठी रहत ही खटिया पइहाँ, कौनो चीज ना काम करे ना काज करे, दुश्मन अनाज होए वाली हाल है। हमें सबका जब कमवे कराए डारत हियो, बुढ़ंचा रोज हरदम नाधेन रहत हियो, तो चाहे जितना खवाओ पियाओ, हमें सबके ना लागी, चाहे रोज घिउ के डब्बवे पियाई दिया करो तब्बो। और ननद रानी कहाँ गई, नाई देखात ही? उन्हों आजकल बहुत उड़त बाटी। आय, घरे एको मिनट गोड़ हाथ उनके नाई रुकत है कि हाँ रुक जावा करे। अरे दुलहिन, हमें का पता, हम घरे थोड़ी रहे हैं, हम तो बजारे गए रहे ना, अब्बे आए, तोरे सब जनी नहीं रही, कहूँ गई हुई हैं। एक बात बताओ बूढ़ा, हरदम बहिनी के मोबाइलिया तो काहे लिहा उड़ा करत बाटिउ? मोबाइल बहुत चलावे लागी हो बुढ़ौती मइहाँ, जवानी में कबो मोबाइल नहीं चलाई हो, बुढ़ौती मोबाइल चलावत हियो। हमार बिटिया मोबाइल हमें दिहा ही, ना तो रिश्तेदारे के फोन आवत बाटे, तो बतुआई लीत है। तोहरे सब जन के मोबाइल में कबो बैलेंस नहीं रहत है, आग लागत है, जर जात बाटे, तो का करी, फोन न बतुआई तो। हाँ, तो बहिनी मोबाइल में बहिनी के दे दियो ना, तुम्हें कौन जरूरी है चलावे का? चलो बड़की जिज्जी, इनके मुँहे लागे कौनो फायदा नहीं है। हे ललका जिज्जी, चलबाओ? हाँ बहिनी, सही कहत बाटू, चलो अपन काम करा जाए। ई बुढ़िया ये साग पात, साग पात खवाए खवाए हमार दोनों जन का जीव परान सब ले ली बुढ़ंची। ई बुढ़ंची कम नाई ही। अरे बहिनी, जौन पतवा हमार कंठाइन मिली बाटे, का बताई बहिनी तुमसे सबसे, कैसो न कैसो बच गएन, नहीं तो आज हमार पोल खोले जात है। हमार पतोहिया बहिनी बड़ी खतरनाक मिल गई ही हमें, कुछ न कुछ लागे रहत बाटे। अरे रे मोरी मैया। हे अम्मा हे, तोहरे दामाद के पाँच छह मिस कॉल आवा बाटे, मोबाइलिया अहलंग उहलंग धइ के भुलाए जात हियो, आओ बतौतो नाही कि हाँ फोन आवा है, बतवाई ली। अरे बिटिया, हमें का पता मिस कॉल आवा रहा कि का आवा रहा, जानत हियो हम पढ़े लिखे तनी कम बाटेन, और रतिया में हम मोबाइलिया देखत रहेन रामायण, देखत देखत सोई गएन, त फोनवा जान ना पाएन होई। हे अम्मा हे, बतवाई ली उनसे। आई बहिनी, का बतवाई लेबो दामाद से नी? अबे बतवाए लगबो तैसे कहिहैं कि आओ घरे ई बिलात है, ऊ बिलात बाटे। हम सोची थे अभी हमार बिटिया कुछ दिन और रहे, का करे दामाद से बतवाए जात हियो। हे दुलहिन हे, पतोहिया का बनाए बाटी, जाओ देखो तो। पता नहीं अम्मा, अबे हम देखे नाई बाटे, का बनाए ही के नाई बनाए ही। अब पैसवे नाई है मोबाइल में, यहाँ कैसे हम फोन करी? रिचार्जो खत्म होई गा है। हे अम्मा, मोबाइल लिहा रहे तो फोन आई तैसे उठाई लियो। अब हमें दियो बतवाबे, हमें खट्टी कितना तड़पड़ात होइहैं, कितना बेचैन होइहैं हमें खट्टी। हमें इतना मानत महात रहे, हमें इतना प्यार करत है यही कि एको दिन हम बिना बतवाए रही नाई पाइत है उनके बिना। रसमलाइयो खाएन बड़ा मस्त रहा और पोहा खाएन बड़ा मस्त रहा। अब दामाद साड़ियो लेइहैं बड़ा मस्त मस्त, हमें पता है उनका पसंद बहुत अच्छा बाटे। इहे लुगरी पहिरत पहिरत हमार पूरा उमर बीत गा बाटे। चलो, मर्दे के राजे नाई कौनो सुख कर पाएन, लेकिन अपने दमादे के राजे जरूर सुख कर लिया बाई। अब्बे तो बिटिया हमार किसम किसम के साड़ी धोती पहिरत बाटी, बहुत मजा आवत है। दिल ले गया परदेसी, कोई रोक ना था, क्या होगा, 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 कोई सोच ना था। दिल ले गया, दिल ले गया परदेसी, कोई रोक ना था, क्या होगा, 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 कोई सोच ना था। कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना, कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना, पायल की खनक से जगेंगे सजन। देखत हमार ही मा आँख पिराए लाग बाटे। और दमाद अबई अउतै नाई है, जल्दी से जल्दी आए जाते तो ठीक रहा। पता नाई कहाँ रहि गे दमाद हमार, कहाँ रहि गे। उनका हम सोच सोच के, सोच सोच के परेशान बाटेन। पता नाई कहाँ रहि जात है, उनके बिना तो हमार दिल बेचैन है। कहाँ खोई बाटी, आई गएन हम। तो ई झोला मइहाँ साड़ी बाटे, 5000 के साड़ी लाइन है, देखो कलरवा नीक है। अरे, रानी कलर के साड़ी तो हमार फेवरेट कलर बाटे, बहुत मस्त साड़ी बाटे, बहुत अच्छा साड़ी है, हमरे मनपसंद के साड़ी आज लइके आयो है। अब हमरो जियरा तोहरे बिना नाई लागत बाटे, पता नाई काहे, अब लागत है हमें प्यार होइगा है तुमसे प्यार। हमार तो रात भर नींद हराम होइगा है, नींद। हम एको चक्कर सोए नाई पाइत बाटे, कैसन बात करत हो? हम तो सोचित बाटे ना, 10 दिन 20 दिन के बजाय आजिन चलो हम तू भाग चला जाए। हैं? जो कल करे सो आज करे, जो आज करे सो अब, कल कौन देखा है, हैं? अच्छा, आजिन भाग चला जाए तो तोहरे बिटिवा के का होई? आए, सास और दमाद जब फरार होइ जावा जाई तो बिटिवा के बारे में कुछ सोचियो है कि नाई सोचियो है? अरे भागो बिटिवा टिटिवा, हम तू खुश तो बिटिवा कौन जरूरी बाटे? बिटिया ना पतुआ, यही मोहमाया में अगर फंसी रहबे तो ना निकर पाइबे। हमार तहार प्यार बिछड़ जाई बिछड़, और हम चाहित बाटे हम सिर्फ तुमसे प्यार करी थे, तुमसे बस। जब शुरू शुरू में तू हमें प्रपोज करी रहा ना, तबई से नी हम यह सोचत रहेनी कि कैसे दू दू जन का संभारब, लेकिन ई 15-20 दिन से हमार जी तोहरे में लागत है। मोटकी के तो कबो चेते ना आवत है कि हाँ, इहो हमार पत्नी हुआ है। अगर तू 80 साल के भी हो जाती ना, तबो हम तुही से प्यार करीत। तोहरे चेहरा के बनावट बड़ा गजब बाटे। और मोटकी का देखो, मोटकी, मोटकी, मोटकिन बाटी। अरे नंदोई, आयो है सास दमाद, खूब बैठ के बतुआत बाटेउ। पाए लागी सरहज। खुश रहा, खुश रहा। नंदरानी का आने आयो है का? अरे दुलहिन, अबही कहाँ हमार बिटिया जाई, अबही ना जइहें वही है। हमार दमाद अबही 2-4-10 दिन रहिहैं। साड़ी वाड़ी झोरम देखात है, केका खातिर लाए है नंदोई? अरे बिटिवा खातिर लाई है, और केका खातिर लाए बाटे, नहीं जान पावत ही। हाँ, तू तो और बात में बतंगई बनावे लागत ही जुटता है। जा पानी वानी लाओ दमाद खातिर, कहीं बैठी खड़ी ही। जाइत बाटे, मार चिल्लात ही। हे हो, हे हो, ऐसी आवो। का हुआ है, का हुआ है? मेहरारू पाई गयो, भुलाई गयो। इनाज सोचत बाटे कि हाँ, हमें कितना जलन हुआ तो बाटे। तब दोनों जनी आओ रहो, का करी? एक जनी यह बगली सो, एक जनी वह बगली सो। हाँ, का करी हम? बिहावा तो वही से नी कराई दिहू बाटे मोटकिन से नी। अगर जान जाई तो कितना बदनामी होई। कैसन बात करत बाटियो? कोरा उठाई ली तुम्हें का? नाही, कोरा ना उठावे, जो देख लेहे हमार दोनों पतैया नहीं बिटिवे, तब का कहिहैं? ये कहिहैं कि हाँ, बूढ़ा और दमाद एक साथे न बाटे। उहै नाई, अबे गँवै वाले जो देख लिहिन, तो का से का कह डरिहैं, कितनी बेइज्जती होई। तनी अपने बारे में नाई सोचत ही तो हमरे बारे में तो सोचो, कितना इंसल्ट होई हमार सबके। हम तो राजी हइये बाटेन दोनों जनी रही, लेकिन हमार मोटकी मनबे ना करी, तब मजबूरन हमें तोहरे साथे फरार होए परी। अच्छा ठीक बाटे, थोरे बहुत पैसा वैसा रखे हुए और कौनो सामान ले लिहो, आए नहीं जानत ही रस्ता में यहाँ तमाम खर्चा लागी, रूम में भाड़ा वाड़ा और कुल खर्चा। अम्मा हमार नाई देखात बाटी, पता नाई कहाँ चली गई, ना नहीं देखाई। 2 घंटा से हम परेशान बाटेन, लागत है अम्मा हमार खेते ओते लेके चली गई उन्हें देखावे खातिर। अब हमार पति हुए तो हमार पूछा फर्ज बनत बाटे, हमार दुई ठो भौजाई थोड़ी ना पूछ लेहैं। अम्मा के हमरे आदत इतना खराब है कि हमार मोबाइल लेके साथे चली जइहैं। उन्हें मोबाइल चलावे कितना शौक होइगा है बुढ़ौती में, यहाँ एक ठो मोबाइल खरीद लिया, अब आपन मोबाइल हम न दिया बाय। लागत है बिटिया हमार आवत है, चलो खड़े तरह लुकाए जावा जाए, जल्दी भाग के आओ। इहू ना आई ही, वह दे भौजी ही, भौजी से पूछी तो। भौजी, हे भौजी, हियाँ आवो तो। जी हमार नाय कहत है भौजाइन से बोले कही है, लेकिन का करी, हमार सैया पता नहीं कहाँ हेराए गए। भैया बहिनी लोग, कमेंट में जरूर बताओ आप सब लोग अगर नाय देखे हो तो। हे भौजी हे, हमरे सैया देखी बाटे कहाँ ही, हमार सैया कहाँ गए है? हम तो नाय देखेन बाटे, छोटका चाहे देखिन हुई तोहरे सैया कहियाँ। ए घुपटारा भौजी, घुपटारा भौजी, हियाँ आवा तनी बेटा, हमरे सैया का देखी है। का हुआ बहिनी, का गोहरावत रही, का भा? अरे हमार सैया नाय देखात बाटे, कहूँ देखी है? कहाँ गए हैं? अम्मा नाय देखात ही, ना हमार सैया देखाए। अरे हे ननदरानी, नंदोई तुहे खरती सड़िया लाए रहा, कौन मेर है, तुहे पसंद आवा कि नाय? अरे कैसन साड़ी? हमें खरती केहू साड़ी वाड़ी नाय लेके आवा है। का बात करत बाटी भौजी? अरे पगलो नहीं के आधी रात का आए बाटे, सुबेरे हम देखेन नहा, साड़ी वाड़ी कुछू नाय लाए बाटे। आधी रात का नाय आए है दीदी, 3 बजे आए बाटे। सब जने। आय? हेलो, हाँ अम्मा, काहे ना फोनवा उठावत हियो? आ छोड़ो, छोड़बो, छोड़बो, बिटिया फोन करत ही, चपकाओ ना एतना। हाँ, अरे अम्मा, तोका के पकड़े है? कहती बिटिया फोन करत ही, कहाँ ही अम्मा? हाँ, वो हमार दामाद गयन बम्बई, गयन बम्बई। हाँ, हाँ, बम्बई हन हम। अब तू अकेले रहा हुआँ, मरद हसो मना हुए जौन करो। अरे मोरी मैया, ई काव कहत बाटिउ? अरे मोरे दादा रे। अच्छा ठीक है, छोड़ो, हथवा नाई छोड़त बाटेउ, हथवा पकड़ के सुहरावा करत हयो। हे नाई तहिन चापे हो धइकाए, अब बिटिया फोन करे ही। अरे अम्मा त कैसन महतारी बाटिस, आय? हमार भतार ऐसे नाय होई सकत बाटे। हमरे भतारे का तू फसाई लिहू, फसाए। आय, दम दैसे ने प्यार कर बैठी, बस दम दैसे चक्कर चलाई लिहू तू। अम्मा हे, हमरे सैया का फोन दियो, ऐसे नाय हमार सैया होई सकत है। का होए मोटकी, का कहत बाटिस? तू कौने लायक हियो? हाथी घत बाटी मोटकाए, और कौने लायक हियो तू? मोटका अपन देखो, 25 साल का हियो और हाथी घत 55 साल के लागत बाटियो। हाँ, मोटका चर्बियान बाटियो, चर्बियान। कही त कम खावा कर, कम खावा कर, लेकिन खाए के आगे बस कुछ ना सुझात बाटे तुहें। खाऊं, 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 खाऊं करत हियो। रखा फोनवा, पता नहीं का मोटकी से टाइम पास करत बाटे। जानत हो, हियाँ मिजाज गड़बड़ान जात बाटे। ए अम्मा, त कैसन बाटिस, मिल जातिस ना त तोका माचिस डाल के फूंक दीत। आय, माई के नाम पे त कलंक होई गईसी, कलंक। आय, दमादे के साथे चक्कर चलाई लिहू बाटे। कल मुँहा तोहरे कीड़ा पड़े, बुढ़ौती में तहार जवानी चील कौआ खाए। मोटका, अब हम और सास फरार भयन, तू अपने खातिर दूसरा लड़का देख लियो, हमरे सबके चक्कर में न रहियो। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, कौने दुनिया के चली जाई अब हम, कहाँ जाउर मार खाइली रे मोरे बापा। अरे दादा रे दादा। अरे छोटकी, अब तो कलयुग होइगा, कलयुग। अरे मोरी मैया रे, बुढ़िया हमार सब गए दमादे के साथे फरार होइगे, फरार। अरे मोरे दादा, अब का करा जाए रे मोरे बापा। हाय रे मोरी मैया, गौवा मा कौनो इज्जतिया न रह जाई, कौनो इज्जत अब हमारे सब कौने मुँह देखावा जाई। सब ये कहिहैं कि बुढ़िया फरार होई गए, बुढ़िया फरार होई गए। अरे